का भाई? दिखात नहीं है ना, ऐसे रोटी बेली जात है। अच्छा, और वक्त रोटी। आए पे ना, पतियों के जौन है। अरे यार, डॉक्टर नहीं आए कि बहुत खांसी आवत यार। अरे राम हो। अरे यार, डॉक्टर साहब, अरे डॉक्टर। क्यों रे? डॉक्टर साहब। का हो? ए, कहाँ हो? आवा यार, अंदर बैठा, ये मच्छर काट के भाग देत हैं। अरे राम, एक जने कहेन गाना गावत रहे, ठीक रहे, कुछ देर मान लग मुँह चलत रहा। बैगन। ए रानी, प्यार हा कि पिपरा के, रानी हो तारी नहीं के। अरे डॉक्टर साहब। का भा यार? अरे कहाँ बाटा यार? यहाँ बैठा तही यार। का भाई, काहे लड़कियात यह? डॉक्टर साहब कहाँ? यहाँ बैठा है भाई, यहाँ लागत है दूर रहा, बीमारी उमारी लागत है। यार मास्क नहीं लगाए, यही कहूँ कोरोना सरोना हो ये निपुर गया। का भा? अरे यार डॉक्टर साहब, ये हमरे बाबू कहेन, हाँ। रोज एहमा से पी थी तो खांसी चली जात है। ई यार तू पियत है? हाँ। गाड़ी पालिश है, एका पीबे त मर जाबे एक दिन। तबे कहीं चमकत है यार का। कहाँ दवाइया ले रहे हैं? हाँ? हाँ। बाबू हमरे दे रहे हैं यार। यार तोहरे बाबू बकचोद हैं यार, का जनी कहाँ से ले लेबे उल्टा सीधा। पहले चेक कराई दे, नहीं पता लग हमरा नाम खराब कर देबे तू यार। तो साला करंट मारत है यार, कैसे? एक बीमारी और है, ओकर तोका नाय बताए। रुका। ये कहाँ उल्टा सीधा हाथ लगावत है यार डॉक्टर? तो बड़ा करंट मारत है। अरे डॉक्टर, उल्टा सीधा हाथ न लगावा कर, बतावत है, करोड़ों संपत्ति है तो हम हाथ लगावत है। अरे यार, चेक करे देबे डॉक्टर, हम ही चेक न करत का। अरे डॉक्टर है का हुआ? डॉक्टर चाहे जहाँ चेक करे लगाए था। अरे यार, तो का वो दूसरे संपत्ति चेक कैले? ओए ये यार, तू जा, हम न देब दवाई, जा। अरे यार, डॉक्टर साहब, अरे भाई, जा। आदमी बहुत तेज है। चेक करते ही नौटंकी करत है। अरे तो का यार, यार समझा करा। समझा का, हम बतावत है, चेक कराई दे बराबर, दवाई दवाई दे। लागत है ये डॉक्टर की रिएक्शन कही जाए, बाद में जाके FIR कही दे, बताए नहीं, नहीं दवाई रिएक्शन कही जाए, तब हम का करब? तो का करबे? अरे यार, अरे तो नहीं है यार। चुप रहा यार, डॉक्टरी उक्टरी में बहुत संभाल के रहे पड़त, कैसे बतावत है। अच्छा ठीक है। सोच समझ के दवाई दी जाए। लिखा, लिखा। का होता है? खांसी बहुत तेज आवत है। कब से आवत है? करीब 2-3 साल हो गया। 3 साल? औ का? कितना? मैं जब फूंकी थी, हाँ। तो फूंके निकरत हम बस, बस। लाल लाल निकलत? अरे सफेद निकरत। एकदम सफेद। टीबी सही है, मतलब टीबी ना भैया। ज्यादा अरे यार। खांसी आवे यार, चेक कराए ले करा जाए। टीबी हमरे घरे में लगी है, ठीक है? टीबी हमरे होई नहीं। वो टीबी ना, अंदर, अंदर वाली टीबी। अंदर हमरे घरे में लगी है टीबी तो है। अरे कहाँ कहाँ से ऐसे आ गया थे पेशेंट की हम ही पता नहीं। और का होता है? और डॉक्टर साहब एक ठे दवाई दे देते हैं। कितना का? तू का कहा थी, लबेरियो दवाई देते हैं। बहुत तगड़ी। अरे डॉक्टर। एकदम फेमस आदमी है यार, ये बतावत है। अरे डॉक्टर साहब, सुने तोहरा सड़ुआइनिया साथ चक्कर चल रहा है। तो के बताए बे? सुना तनी, अब बगली है, ये सुना। बताए, इस पहले वो बतावा। बगली है, सुना गया था। बैगन। हाँ यार, बदनाम कर दे है सड़ुआइन, सड़ुआइन के पीछे। हम कहा हियाँ डॉक्टर पूरा दुकान देकर दे देबे, जा सड़ुआइन दुकान का इतना बड़ा हॉस्पिटल बनवा ले। अरे, ऐसे लगाए रहा यार। अच्छा, हमरो तनिक, हमरो देख ले, हमरो बियाह बा सड़ुआइन है यार, तनिक देखा कुछ हो यार। सड़ुआइन ना हुआ का? अरे यार, मने एक बात है। का, का खांसी आवत है यार, सीधा बताओ। सात ठे सड़ुआइन है। सात ठे? हाँ। भागत तू का काठवा दिवा दे। अरे यार, दिवा दे यार, एक आध ठे सेट करा। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। पक्का? हाँ। वो नो। एको रुपया न ले। भौजाई से पूछे, कहाँ नहीं? वो ये घर में बताए नहीं, बहुत पेला जा। पेला जा? और क्या? मार देंगे भैया, चप्पले चप्पल यार, गांड लाल एक दिन करे रहे। अरे बाप रे बाप। ठीक है, हम तोहार सेटिंग कराए दे, हम नहीं जानी जान। हाँ, ना जान पइहे यार, टेंशन ना ले। जान ना, दीवारों कान हो, देखा तोका डॉक्टर साहब बताए देते। कुछ ना होए यार, तू टेंशन ना ले, तोका दवाई लिख देते, बस ये खाया, एकदम सनासन हो जाबे। लबेरिया की दवाई, झुरमू पाल। अरे, ई हर जगह मिली यार, चाहे जौन मेडिकल स्टोर पे ले लिया। डॉक्टर साहब। हाँ। कै ठे चाहिए? सात ठे यहाँ, कै ठे बता देते हैं। एक, दो ठे, दोनों 35 यार। अरे गजब, डॉक्टर साहब, तू तो मन के बात कह दिया यार। जाते हैं, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। पैसों से मत लेबे। नहीं यार, जान, बिल्कुल ध्यान दे, हाँ। हाँ, पक्का है, हम जाते हैं। ध्यान दे, हाँ। देखे ना, भौजी सुना था। का ना सुनिए, जा, ठीक है। टेंशन ना ले। एकदम राजा हो गया। आजकल बतावत है ना, लोग का आज इनके हम कूटी थी अच्छे से। पेशेंट आए हैं, उनके गजरात। का हो डॉक्टर साहब? का बोली? का करत अहा? लना, वो लना लाइके घूमत या। कुछ सुनत रहे ही बगलियन से। बैगन। का? बड़ा हंस हंस के बतियात रहे, कैसे तक ऊपर आ के बोलिया हम। बतावा ना। मुंह देखिया। सब लखा। का भाई? का नहीं ना, ऐसे रोटी बेली जात है। अच्छा, और रोटी। आए पे ना, पतियों के जौन है बेल दीन जात है ऐसे, ऐसे। काहे? अच्छा, बेल नहीं पाती, तो काम नहीं करता, दवाई दे दी का? ज्यादा कहानी ना समझावा, के आए रहन दे झरक नाती बैठा रहन। कहाँ? कैसे या बड़ा हंसत रहे दांत निकाल निकाल के, हैं? अरे, पेशेंट रहे तो हंस के दवाई देवे करब। अच्छा। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। दोनों कहती। हाँ, का बा? हमका तो बेवकूफ समझता का? कान दीवारे कान हो, कहाँ से तू सुन लियो? हमार कान बहुत तेज है, जान्या? का केसी या मांगत रहा का? कुछ ना, एक पेशेंट आ रहा, वो कहे से दवा, हम कहे दवाइया दोनों कहती लगावे के, कहे हाँ, दोनों कहती लगावे। अच्छा, तो सढ़ुआइन अढ़ुआइन के बात कहाँ से होत है? कौन सढ़ुआइन? हमका बेवकूफ समझे है? डॉक्टर है, तो के मतलब ये गड़बड़ है बाबा। पता नहीं ना। कौन सढ़ुआइन? यही बतियात रहा, हमरे कहती देख के बोला ना भाई, बल्लने बेलना कूटब तो का आज हम। अरे यार, फंसा रे, जैसे चाय में अदरक कूटा जाता ना, वैसे हम तोहका कूटब आज। जाने? अरे हाँ, इतने दिना जब बोलाई थी, भाई, सुना है हमको? तो अब घरे के दाल चावल नहीं नीक लागत है, बहरे के तंदूरी चाहिए इनका। दुकान में कैसे बना, वही तरह। अबे खवाई दिया इनका। कहा तो नहीं। बोलाओ तो आवा हो। कहिए, "अरे, हमरे बड़ा काम है, मटक के चल दे।" अच्छा, तो किसी दवाई दी, बताओ पहले। हमका कथोक दवाई भाई, हम ड्यूटी पे है, ड्यूटी की बात करा। कहानी ना समझाया हम। फालतू की बात ना करा भाई। पहले ये बतावा, के रहा ने? कहाँ दोनों कतिस मांगत रहा? ये सब करबे? का मांगत रहे यार? अब का हम खुल के बोली? और का जौन है बतावा। कहाँ? अबे तो खुद छरक नाती कहूँ कूटी थी जौन रहा। कुछ ना है, बस ऐसे हमने सेटिंग भिड़ा रहे कहूँ। सेटिंग चाहे? सेटिंग चाहे, हाँ? सेटिंग चाहे, सेटिंग चाहे। अच्छा, अब ना करब। काहे और? अब ना करब। माफी मांगा, माफी मांगा। माफी मांगब ना। ना मांगा। अच्छा, अच्छा। एकर मतलब दिल में खोट है, ये सब करब्या। हम जानते हैं ये सब करब्या। ये करे बिना को खोले है डॉक्टरी, ऐसे मेहरारू ना होते, बहुत हंस हंस के बतियात है। कहूँ हियाँ वाला लगो, कहूँ हियाँ वाला लगो। अपने मेहरारू को लगाया है आला वाला काम है, हमारे मेहरारू को लगाया, कबो चेक करे है? जब मेहरारू मार हरदम ठीक रहत, का लगाई? अच्छा, मेहरारू हमेशा चेक ठीक रहा था। और का? मेहरारू तो कहा था कि तोरे का आदमी का भा है, हटा ही यहाँ से। मेहरारू गंधात रहा था। दूसर के चला, मतलब अच्छा, हे दुर्गा माई, हम माफ कर दे, अब माफ कर दे। हाँ, बस माफी मांग ले, हाँ, अब दोबारा ही होई ना जाए। हाँ, ठीक है। अगर हम सुने, तो जाने रहे, नसबंदी करवाए दे तो है। हाँ, ठीक है। ठीक है, हम जाते हैं। जा, जा, भाई, ड्यूटी, भाई, हम का बोले? हाँ, यहाँ का ड्यूटी करे वाले हैं। ऐसे इसको तो हम बहुत अच्छे से सुधार देंगे। लागत हमरे कोरोना पकड़ ले से ना, हुआ एक परपराई चली जाती हूँ। गरीब दुकान, बहुत हो गया साला।